अरे मुइली, है सड़िया सब घूम घूम पहिनत हो, तुहू पहिन लिहू। तो का करी हम, तोहरे खानदानिया मा चला है कि दुलहिन बहुरिया आवे तो सबका पहिनल साड़ी पहिना है। तो का भाई, एक हिसाब से ठीक है रे मुइली, अपन बचाए रहो सबका पहिन। हाँ, तोहे ना एक्को खरीदे पहिना परे, कामचोर तो देखाते हो तू। ई का रे मुइली, झगड़ा करे मूड मा होई गए का? अबही नवा नवा बियाह हवा है, आज से कमाए लागी। एक तो सोचे रहन कि दुलहिन बन के जाबे तो सभे अइहैं मुँह देखउआ दिहैं, धका धक रुपया मिली बटोरा परस मा। केहू दुलहिनियो देखे नाहीं आवत ही, बड़ी हरामिन ही कुल गउँवा के मेहररुआ कंजूसिन ही। अरे रहे दे मुइली, हम महंगाई मा केकरे आंटत है। अब कुल जमाना गए, वही स्टेजे पर जयमाल अमाल परत है, सब देख लेत ही, ओकरे बाद वैल्यू खतम होइ जात है नहीं। अरे तो गउँवा के मेहररुआ ना देखा सुना तो घर के मेहररुअन का तो मुँह देखउआ देख चाही। अरे वो मुइली, जैसे मधु का मछिया नाहीं होती, तनी भर खोदे दे तो भनभनाए लागेली छत्तवा छोड़ के, वैसे हमरे घर मेहररुआ कुल हई, एक्का बैग देखे शुरू लगइहैं तो देखबे करिहैं तोका। का करी मुइली, सोचे रहन जुगुर छल्ला बुआ अइहैं, खाता खोलिहैं तोका देख के, सबसे पहले वनही देखिहैं, तो वनहू टार बट्टा करत हियाँ भई, उनका दिन नाई ठेकान धई के कि चली आवा देख जा। आ कई के फोन बोलायो तो तब तो नाहीं आई। अरे मुइली, कहो तो फिर से फोन लगाए दी, चली आवे। अब भागो भला भाई, तू तो वनही पाहो एक ठो है, वनही देखिहैं तब हम देखी जाबे। अरे मुइली, तोसे तो हम कहता है कि अपने वीडियो देखे वालन का बोला ली, देख ले, मुँह देखउआ पाए जाबे। बियाहे में केहू बोलइबो नहीं किहो, अब मुँह देखउआ देवे करती बोलइबो, का कहिए सब है। अरे मुइली, हमार तो एकदम मना रहा, बोला ली, चाहे बतसवे पानी पिए के पाए जाता तो सब खुश रहता है, हम तोका देख के। बकिर तो मुइली तू ही नहीं बोल दिए रही कि ना बोलाओ। हो तो अपने नैहर करती बोले रहन कि नैहरो में ना बोलाओ, यहाँ तो बोला नहीं सकत हो। देखो मुइली, तू बड़ी होशियार देखात हिउ और जरूरत से ज्यादा होशियार देखात हिउ। मने बियाहे गए रहन बारात लेकर तो सब जने बाराते जाए, बाराते जाए करे रहे हमसे और फिर कहत रहे चिरकाहे शादी का कार्ड नहीं दिए। तो हम वह ले जाबे रहन कि तू बड़ी होशियार हो, सोचत हो हमरे बाप का ना खर्चा हुए, यहाँ चली आई हूँ हमरे बाप का खर्चा करावे नहीं। रहे दो भला भाई, वीडियो देखे वाले जो तो सुन लिहे तो ये कही कि नहीं आए थे दोनों मिला, हाँ, के आई के जाई। अरे मुइली, तना जनते दिल से सब जने इतना चाहत है, 6 महीना से हमार बियाह गोरत रहे। और जौने दिना बियाहवा भा है रे मुइली, इतना सब खुश रहे कि मने का बताई, इतना कमेंट में बधाई दिया है। अब देखे हमार तोर जीवन कोयली भौजी से ज्यादा सुखी रही, आशीर्वाद ढेर जने दिया है। मुबारकबाद और बधाई का कमेंट ज्यादा आ जाए तो जीवन सुखी रहत है। हाँ मुइली, ज्यादा से ज्यादा लोग का आशीर्वाद मिल गया ना, यही नाते तो कही तो मुइली बोला ली, सब जने तोका देख लिए तो मुँह देखउओ जरूरत से ज्यादा मिल जाई। रहे दो बाऊ ना, एसडी सर जी सुन ली हैं कि इनके लोग मुँह देखउआ देवे करती वीडियो देखे वालन का अपने बोलावत हो तो वो चैनल में सम्मत हुआ निकाल दी हैं, कहिए कि बताओ हमरे वीडियो देखे वालन का परेशान करत चाहत हैं। अरे मुइली का करी, वनही तो बिगाड़ परत है नास भाई। ए झटकी दुलहिन, आज चलो, चलो। ई का रे बुआ, कहाँ लेके जात है? अरे बुकवा पीसा है, चला सबके हाथे गोड़े मा मल दे, नई नई दुलहिन आई, एन्हे बुकवा को सबके लगावे के चाही, बार बार झाड़ के टीक बांध दे, नीक का अपन सेनुर मेहावर लगाए दे सबके। अच्छा बुआ बताए दो, मने बेशरमाई के सारा हदा पार कर दे का? मने बताओ बुआ कि वह अभी नई नई दुलहिन आई, वन्ने तोहरे लोग का देखे के चाही, मुँह देखउआ देख चाही, तो तोहरे लोग पहले टिकुली बिंदी सेनुर मेहावर करावे लागू। तो हम का करी रे, हम जौन ले देख ले दे लेबे। अब सबके जीरा खाली हम थोड़ा ना जानी था। हाँ तो एका जान लो बुआ, हम अपने लाइफ में बहुत परेशान है। हम तो खुद ही सोचित है कि कौन ऐस गति करी कि हमरे मुइली एक पर्स भर के रुपया पाए जब मुँह देखउआ। अब रोज रोज बियाह नाई होखे, ना रोज रोज दुलहिन बनी, ना रोज रोज ओका के मुँह देखउआ दी। आवे वाला है आज सझवा का एसडी सर जी उनका मेहरारू, देखत तोरे मुइली का। हे बुआ, तब तू जाओ ना, चाय पानी के इंतजाम बढ़िया कइ दो तो। अच्छा ठीक है, हम तो इंतजाम कइ देबा, लेकिन भेज हाली अपने मेहररुआ का, सबके बुकवो कोवो लगाई के बाने टीके का सुबह कइ दिए, सुबह हुआ थरिया कुल। अच्छा ठीक है, तू डोलो यहाँ से ना पहले। डोली थरिया तो औरा। एकरे बियाहे मा कुल झूरे झार जात है, अभी नेगो नौ सार हम मनाई देस चिरकहवा। अरे तो अपने का रोई धोई दूसरे कढ़ाई पोई कहो बुआ, अभी अपने रोना रोई था। अरे दादा सुन लेस भागो। देखे मुइली, हमरे बुआ का खाली आपन देखात है। अब पता चली, अब यही गर्मी में सबके हाथे गोड़े में बुकवा लगाई, अब मनई होई कि नहीं हम? अब ढीले ढीले इतना परिवार तोहरे घर में है, अब सबके बुकवा लगाई, बस सबके बार बान्हब, टीकब, सेनुर बिंदी टिकुली करब। अब बताओ यही में हमरे गर्मी लागी कि नहीं? अरे मुइली, हम तो कहबे किहे रहन कि भाई जड़ों बियाहवा कइ देता, बकिर तो घरा वाले मरत रहे, नाई करे तो का करी? अबहीं तो जान लो गनीमत है, जहिया भीतरा छुअइहैं तहिया तो 10 रोटी बनाओ भर में इतना पसीना छुटी कि काव बताई। तो का करबे मुइली, सबका पतोह ऐसे गर्मिया गर्मिया के बनावत होइहैं खाना वाना ससुरिया मा। इतना परिवार है नरक है। सही कहे मुइली, हम तो वैसे देख के कचाई जाइत है। 40-45 परिवार हैं हमरे खानदान मा। हम तो सोचित है कि एसडी सर जी के ढर्रप चली और परिवार ढेर बढ़ाइबे ना करी। अरे तो उनके खाली एक ठो बेटवा भर बा, अब कहूँ हमरे लोग के पहिलौठी बिटिया होई गए, तब फिर बेटवा के चक्कर मा दूसर बिटिया, फिर बेटवा के चक्कर मा तीसर बिटिया, कहूँ बिटिया बिटिया होई गए तो उनका दाज कैसे दे पावा जाई? ये मुइली, और कोनो चीज मा तो दाज नाई दे पावा जाई उनके मुकाबले, बकिर तो यह चीज में तो दाज दे दिया जाई। एक्का लड़का रखा जाए, चाहे बेटा चाहे बिटिया। वह तो खाली है एक चीज के दाज दे पाइबो। अच्छा, उनका मेहररुआ देखा है कि खाली अपना आवत हैं? दोनों जने आवत है रे। तब तो ठीक है, आवे दो तब पूछब जरूर कि एक के बाद कैसे रोके हो। हाँ मुइली, पूछे जरूर कैसे रोके हैं। अच्छा, एक रोज लइके चलो सर जी के घरे घुमावे। अरे मुइली ना जाए रे, जौन कहे तौन सही कहा, गिनके रोटी उनके घरे बनत है, गिनके रोटी। ए, तो जेकरे घरे गिनके रोटी बनत जान लो, तेकरे घरे पेट नाई भरी। तो कैसे तू ई भेदवा जाने कि गिनके रोटी उनके घरे बनत है? अरे मुइली कैसे जानी थे, एक रोज जब गए रहनी तो कहिन अरे बैठो बैठो, तो मने ऐसे उनका पिताजी वह फौजिया है, बस जब बैठे नी तो जुगुर छल्ला, मने उनका मेहरारू एसडी सर जी के कहा थी कि पापा कितना रोटी खाओगे? तो वे कही नी कि तीन से चार पातर पातर छोटी छोटी। ओकरे बाद उनका मम्मी कही हम तीन, और लड़कवा कहा था हम पतला पतला दो, तो कहा थी हमहू दो। हम कह दिए सारे कब तो पेटवे न भरी हमार। तब तो 12 रोटी हम अकेला खाई था। अरे तो मुइली जाने थे हम उतना रोटिहा नाई है, हम भतहा है, लेकिन भतवा उनके घरे है तने का है। तब बताओ, तब तो तोहर पेटवे नहीं भरा होई। अरे तो मुइली का करी, पानी पी के पेट भर लिहे रहन, जल्दी जल्दी मार दिहन एक लोटा। तब आवत हो तो उनहू के साथे ऐसा करो। अरे तो का उनके साथे ऐसा करी? ऐसे उनके साथे करे कति कुल बात कही थका। हम ही कही तो उनका रहन सहन अलग है हमरे लोग से। हम तो सोची था ना रे मुइली कि तोका एक महीना करती उनके घरे छोड़ आई और कुल सीख ले। हाँ, बड़ा तू होशियार हो। देखो हम ब्याह गोल के आए नहीं है, तो हम लै जाता छोड़ आओ एक महीना सीखो करती। अरे तब सीखबे नाहीं तो उनके राही कैसे चलब, जौन कही था कि उनके ढर्रप चलब जैसे वह चलत हैं। जब सीखबे नाहीं तो ढर्रप चल पाइब? वही राही चले कत्ती सीखे के परी ना। नहीं बाबू, हम नहीं जाबे। ये मुइली रहे तेरी होश होई गए। अरे ये ब्लॉगवा खोलबे करिहैं, अपने घर का वीडियो बना बना डरिहैं। बस वही वीडियो जैसा अपलोड करिहैं तैसा तो तुरंत देखे बैठ जाए। बस वही वीडियो में देख देख सीखे रहिहैं। हम बाऊ नाई उनका ब्लॉग के वीडियो देख देख कुछ सीख पाइब। 12 रोटी खाई तो दुई रोटी खाए सीखी। हम नाई उनका वीडियो देखा खाए। अरे तब रहे दे, तब और कुछ सीखे कि कैसे एक लड़का खाली उनके है। हाँ, तो ई कुल चाहे सीख ली। अबहीं बैठी बतुआत ही मर्दे से, सभे अगोरत हैं। अरे जात ही बुआ, वो मने ये हो, का मने 2 मिनट बैठ के तनी भर मूड फ्रेश करत रही तो का तोहरे खले लाग? बैठी बैठी मूड नाई फ्रेश करे खाए, रसम पूरा करे खाए। हाँ, हाँ, ई खाली ही कुल के रसम पूरा कराओ, दुल्हनिया देखे वाला रसम, ऊ रसम नाई हुए। अरे तो वह रसमवा के शुरुआतवा एसडी सर जी का परिवार आवत है करिहाँ। के के आवत है रे बुआ? तो परिवारवे कहते, पूरा परिवारवे आवत है का? हाँ, एसडी सर जी दोनों परानी, उनका मम्मी पापा, उनका बेटउआ। मुइली, तब जान ले खुश हो जा रही है। एसडी सर जी दोनों परानी मुँह देखौआ दिहैं, फिर उनका मम्मी पापा दिहैं, और उनके बेटवा को वही में से 500 रुपया दे दिहैं जब चले लगिहैं। तब ठीक है, तब 500 के नोट दे दही, लागे ब्लाउज में धरे रही, नहीं तो चलत चलावत का हमरे लगे फुटकरवे ना रह जाए। ये बुआ, 500 रुपया तो हमरे मेहरारू के दे दे उधार, हम बाद में तोका दे देबे। अबहीं तू अपने बियाह कन्या के ना 100 हम ना दे पाए, उल्टा हमीं से मांगे लागे हो। अरे तो बुआ, वह पाए है बासी बासी खवाई और दो चार जगह और पाए रहन तो कुल अभी जोड़ बटोर के गिने ना है, तब तक तो 500 रुपया हमरे मेहरारू दे दे, ब्लाउज में धरे रहे अपने, और बाद में हम तोका दियब ना। ऐसे नीक तो नरदहवे रहा, ई और मीजत है। झट से भेजो अपने मेहरारू का। देखियो कैसे भाग गई, हाँ, हाँ, नाई भरी कि हाँ, हाँ, दे दिया पर। हाँ, तो वो हमार बुआ हुआ, वो ऐसे करैली। चलो, हम 500 रुपया तुम्हें दे दी, तू धरे रहो चुप्पे से, और अगर बुआ दिहिस, हाँ, तो वो धरे रहो। हाँ, बस भुला के 1000 दे दी। अच्छा, ठीक है, रहे दियो। एक और ब्लाउजी में तोहरे बुआ वाला 500 धइ लेबे, एक और ब्लाउजी में तोहार वाला। अब जाए दियो, हम जाई दादा लगाई बुको को नरक तो है। जा मुइली जा, वैसा आई पाई मार दिया हाली से, बहुत जोरे जोरे हाथ गोड़ा ना दबाए, बुको बहाना इनके लोग हाथ गोड़ा दबवाए लेनी, बहुत दूर के चली ही, वैसे धीरे धीरे सुहराए दिए। हाँ, हाँ, ठीक है।